छठ माता की जय। आप सबके लिए हमारे चैनल पे आप सबका स्वागत है। आप सब हमारे चैनल बने रहें। एक चटपट माता की कहानी लेके आई हैं आप सबके लिए। आप सब सुने, पूरा सुने, अधूरे न सुने। चटपट माता चट्टे देत ही, पट्टे लेत ही। उनके कहानी आप सबको भला करें, आप सबके परिवार बना रहे, सब सुखी रहे। आप सबके लिए कहानी लेके आए, सब सुने। एक गाँव में एक भाई रहें, उनके चार बहन रहें, चार बहन भाई रहें, एक भाई चार बहन रहें। बहुत प्यार रहे, दोनों बहुत प्यार रहे आपस में, बहुत प्यार रहे। तो ऐसे ऐसे प्यार होत कुछ दिन बाद न उनके महतारी बाप तो रहे नहीं, केउ न रहे, अपने रहें। तो बड़ी बहन एक दिन कहिन, "भाई, आपन कुछ दिन से आपन शादी कइ ल्या, तो आपन शादी करत हमरो सबके शादी शुरुआत होई, हमरो होई चार चार बहन, यही कैसे करबे, आपन पहिले कइ ल्या।" तो कहेन, "हाँ बहन, करे तो, लेकिन अब का बताई, कुछ समझ में नहीं आवत, कुछ है नहीं, कैसे करी, कैसे चार जने, हेता जने, चार पाँच जने पेट कैसे पालत है?" कहेन, "ऐसा करा कि कौनो देवी देवता के जाए के मानता माना, उन्हीं से कृपा होए, कुछ हमारो कुछ होए, आगे बढ़ी, शादी होए।" भाई गई से जाए लाग गई जगह, तुरंता माता के रहे, चटपट माता के रहे, और देखन तो उनके रहे, अवसान माई के रहे, दशा देवी के, सबके लगे, क्योंकि सवा पसेरी 6-6 महीना के रहे, उधार रहे। और चट माता के सोची कि चट्टे देत ही, पट्टे देत ही, तो एक जगह गई, चटपट माता के होत रहे। अब वहीं बैठ गई भाई, चटपट माता कहानी सुनी, सुन के घरे आई। अब ओका देखी खूब खुश भई, अपनो मानता मान ली कि हमहू ऐसे करबे, हमरे भाई के शादी होइ जाए तो हमहू चटपट करबे, भाई के शादी होइ जाए। सबसे कहीं से हो, सब कहीं हाँ भला करत ही। अब सबके बात भाई समझ लिही। आई घरे मा, घरे मा आई खुश होइ के, फिर आई कर दूसरे दिन भाई के बर देखाए गए। तय होइ गए, शादी होए लाग, शादी होत होत ऐसे भाई के शादी होइ गए। अब आए के भौजाई घरे मा आई से बड़ी खुशखबरी होइ गए। अब ऐसे धीरे धीरे भयो सोचत हाँ सबके शादी करी, बड़ी बहन के करें तो बहुत बड़े घरे में पड़ गए, बहुत बड़वारे घरे होइ गई। फिर दूसरे नंबर के का शादी करें, तीसरे के, तीनों बहन बहुत खुश, बहुत अच्छे घर में पड़ गई। और सबसे छोट बहन रहे, अब उनका कुल हे परेशान होइ गए, तो उनका घर बड़े गरीबे घर में मिल गया। गरीबे घर में मिल गया तो वो का करें, बहुत खूब होइ गई। गरीबे घर में कई के उनका चलाएन, कई के उनका चलाएन, वही दिन से उनका कऊ पूछबे न करें, आनबे पठौबे न करें। तीनों बहन के आने पठोए आवे, सबके बर विदाई दें, सब जाए आवे, उनका कऊ पूछबे न करें। ऐसे कुछ दिन के बाद फिर चटपट माता के पेड़ा खवाई, खवाई तो वो का करी, सबके नेवता दे आई, पूरे गाँव में दे आई, तीनों बहन के दे आई। उनके गाँव में एक ठे उनके बहन रहे, ओहू के नेवता दे आई। अब कुल नेवता दे आई, सब आवे लागी, तो कहीं सब आवे लागी भाई, तो उनके बहन आवे लागी, वही गाँव में रहे, तो कहीं चलाओ चली, कहीं कहाँ, कहीं तो नैहरे में नेवता बाटे, तू पाए नहीं न का, कहीं नाही, कहीं चला चली, चाहे पाओ चाहे नहीं, कहीं नाही हम जाना। जब हम कांतन पठौतन नाही, तो हम कहाँ जाए? इतने गरीबन को उनके घरे नहीं जाए लायक, कहीं नहीं चला। नैहर तो नैहर चला, कैसे न चलो? तो कहीं नाही, हम न जाब, तोका बोलाए हैं, तू जा। अब माने ले, लेकिन जिद्दी आए गए, कहीं नहीं चला, हमरे साथे चला, चला वहीं बैठो, तो तीनों बहन ही देखो, अपने भाई के देखो, भौजाई के, सबको देख के अपन चली आओ, चाहे कुछ करिए मान सम्मान, चाहे नहीं चली जा। अब आए उनके बात मानी, फिर जबरदस्ती करी, जिद करके लेके आई, आवे लागी। अब उनका भौजाई दूर से देख लिही कि आवत यहाँ, तो भाई उस कहत यहाँ, आदमी उसे कहत यहाँ, उन्हों को पूछ लेहे, या बोला लेहे, या का कहें, "नहीं, हम तो केहू को नहीं बोलाए, कही होते था, आवत यहाँ।" कहें, "कौनो बात नहीं, बहन नहीं आवत यहाँ, बैठाऊ, आदर करो, कुछ बोलो, कहो जे न, देवी देवता के खाओ पियो दे, कुछ कहो ना, उन्हों से सबका सम्मान करो, सो न करो।" तो भाई ऐसे ऐसे नाई भाई सब बैठ गई, सबसे बोलत बतियात रहा, उनसे मुँह लटका ऐसे बैठी हैं, कुछ न बोले, केहू उनसे बोलबे न करे। फिर जैसे कूरा लाग, 7 भो की 8 कैसे लगाई, कहीं एक जनी बैठी हैं, उन्हों बोलाए लिया, मान सम्मान न कर, बैठाए दिया। अब उनका देखा तो चटपट माता की कि आठ जनी नेवता होत है, लेकिन सात जनी के नेवते रही, लेकिन आठवीं जनी आए गए रही। अब उनका बैठाए देही, अब बैठाए देही, उनसे केहू बोलत नहीं ना, लेकिन ऐसे हाथ जोड़े बैठी हैं, कहत हैं, "हे चटपट माता, ऐसे हमहू के बड़ मनई कुछ करा, हमहू करी, जैसे हम गरीबी, ऐसे हमहू दुख दूर करा, हमहू तोहार करबै।" अब ऐसे सोचत यहाँ, रोवत यहाँ, सब उनके मुँह लखत यहाँ, रोवत यहाँ, सब कहत यहाँ, कहत कहीं का हो, बहुत दिन पे आई से रोवत यहाँ, रोवत यहाँ, तो ऐसे ऐसन होइ गए भाई, तुरंत फिर सब खाए पी लिहे चटपट माता के, खाए पी के जो सब आवे लागी, अपने बहनन के विदाई दिही, नंदन के तीनों विदाई दिही, सबके विदाई दे के, कपड़ा लत्ता हर एक तरह से विदाई दे के सबके भेज दिही। अब उनका कुछू न दें, उनका कुआरो न दें, कुछू न दें, तो भयो कहेन कि ऐसा है, सबको देती है, उन्हों को दे, कहीं का दे, मेरे कुछू नहीं ने, कहीं, "अरे कुछ तो दइ दिया तो जाए न हो, कैसे जाए, सबको भेजो न हो दे कुछ।" तो कहीं का हुआ, देखी आगे कटकर हुए धाने के, उहो उठाए के दिही, लइ गई, कहीं लिया कोछ में, कोछ में उनके दइ दिही। अब कोछ में दइ दिही तो वह कोछ में ले चली आई। रास्ता में सोचत आवत यहाँ, अब मेरे तो कुछ हुआ है नहीं, चलते ये कूटब, कूट के धान चावल निकारब, निकाल के ये बनाउब, जो मेरे कुछ तो है नहीं। गई घरे, जैसे कानी में तो अड़ोरी, जैसे मूसर मारी तैसे न ओमा चाउर चाउर निकरे लाग। देखे में त रहा नाहीं कुछ, लेकिन ओका जैसे मूसर मारी, सोची कि ओमा कुछ तो निकरे, लेकिन जैधन मारे तैधन चाउरे चाउर निकरे। तो चाउर निकाले, जितना निकाले जाए उतना भरत जाए, और उनके बोरी भरत जाए, चाउरे न खतम होए आवे। बोरी से छल्ली लाग, छल्ली लागत लागत सोची बेच ली तो आटा लाई, कुछ चीज लाई तो फिर बने। अब बेचत बेचत ऐसे सारी चीज ले लाए कि उनके ऐसे ऐसे बड़ा घर बन गए, ऐसे महल होइ गए, घरे पूरा उनके होइ गए। अब उनके चाउर के मिल खुल गए, मिल से होइ गए, बड़ मनई होइ गई, बड़ मनई होइ गई। तो ऐसे सोचत यहाँ कि चटपट माता कहे, "मान तो माने यही, हमार सब पूरा कर दी, सब कार्य संपन्न कर दी। अब इन्हों को हम चटपट माता के खवाए दी।" बोलाए के सोहागिन का, कहीं जल्दी सबको सोहागिन के नेवती, अपने तीनों बहिनी के नेवती, भौजाई के नेवती, सबका नेवत ली भाई, आठ सोहागिन इकट्ठा कर ली। तो आपस में भौजी नंदियो कहत हैं, "पता नहीं का इनके यहाँ है, काव खवावती हैं, इनके कुछ है नहीं, काव खवावती हैं।" तो भौजियो, बहनियो, भौजियो सब सलाह करती हैं, कहीं चला न हो, उनके देखे नहीं आई, काव आ, उनके काव खवावती हैं, चला देखे, देखे के बहाना सब आई, उस तो मना करती ना होती, लेकिन कहीं चला देखे के बहाना भाई आई, सब भौजाई, बहन सब आवत यहाँ। बाहर देखी नौकर चाकर नौकरानी बाहर गेट के खड़ी, नौकर लाग सब, सब नौकर चाकर सब खड़ा। अब देख के चौंका होइ गई कि इनके तो घर कैसे होइ गया। अंदर गई फिर देखी जौन बढ़िया, तो जौन बढ़िया कपड़ा लत्ता में पहरे दूसरे भेष में होइ गई, कैसे धन चाहे जौन कराए दे, अच्छी तरह से बन गई, वह कितनी अच्छी लागे लागी, कपड़ा उनका पहराव ओढ़ाव बदल गया। उनका देख के कुछ भई तो पूछत यहाँ कि भाई कैसे काव केहू जौन करू, तो कहीं काव करे, तोरे खिया गए नेवता नहीं देत रहू, लेकिन गए और वह दिन हमरे कुछ रहा नहीं, तो हमका उहे जौन यह मानता मान लेन चटपट माता के कि हमहू कैसे बड़ मनई करत, हमहू करबे, तो हमका सबका विदाई देहु, हमका उहे कट कर धान दे देहु, उहे लाए कूटे, वही से हमरे बढ़त चला गया, वही से हमरे धन होत चला गया, ऐसन ऐसन हम करे है। कहीं ठीक है, ऐसन करो, तो कहीं हाँ, तो सबको भाई खवाई पियाई, सब जैसे ऐसे अपने घरे गए। तो कहीं तोहरे तो इतना होइ गया, हमें तब कुछ नहीं ना, भूजे कौड़ी नहीं ना, मेरे लड़के उपवास करे वाला, कुछ मेरे अन्य धन नहीं ना, अब तो तोहरे न खिया। कहीं से आ है, सबको मान सम्मान के हो, सबको विदाई करूँ, सबको करूँ, हमका मान करूँ, हमका ऐसे दुखी हुई के रोई के आए, देव बहुत कट कर दो, ऐसे ऐसे आए। वही चटपट माता हमका जैसे देही तोरे साथे वैसे आप उनके साथे अपमान करो, वैसे उनके साथे तोरे साथे भवा। उन्हीं के कृपा से हमरे इतना होइ गया, आपके ऐसे होइ गया, कैसे करा? तो वो मानता माना जाए कि उनका करा गलती अपन माफ करा, जौन जौन गलती करे यहाँ उनसे क्षमा मांगा, मांग के जाए के ऐसे ऐसे तुहू करा, तोहरो होइ जाए भला। भाई ऐसे ऐसे आई, और जो ऐसे करी, खवाई, जैसे उनके साथे करी, जैसे उनके गरीब दुखिया के साथे करी, वैसे किसी के साथ न करें, जैसे उनके धन दौलत संपन्न के, वैसे सबके साथ करें, हमारे साथ करें। सुनने वाले का कहने साले, वही चट्ट माता की जय, तो चट्टपट्ट माता की, जैसे उनके साथ करे, वैसे सबके साथ भला करे। सुनने वालों को, सबको, आप सबको खुशी रहे, ये कहानी सुनते रहें, हमारे चैनल पे आप सब बने रहें। जो चट्टपट्ट माता।